पहिले पहिल ससुरारी में चाह बनावत हई। अम्मा कहिन, "दुलहिन, चाह बनाए के लेके आओ।" पता नाहीं चीनी उनी कैसन बा, चहिया बढ़िया बना बा कि नाय बना बा। उ तो जब सब पियत जइहें तबे पता चली। नैहरवा में तो जैसे तैसे चहिया बनाए के देत रहे, सब केहू पी लेत रहिन है, केहू कुछ कहत नाय रहिन। अब ससुरारी में बनाए के देत है, सब केहू पी के देखें कैसन बा, तब न जानी हमरे हाथ के चहिया कैसे बना बा। हमार माई कहत रहिन, "बहिनी, जौन कमवा तू नैहरवा में नाय किहू, ससुररिया में करत करत तू अपने सीख जइबू।" अब इहे तो चहिया बनाए है, का करी, चीखू नाय पावत है, चीख लेब तो जूठा माना जाई। अब चिनिया पता नाय सही से पड़ा बा कि तेज होइ गवा कि धीम होइ गवा, डरियो लाग बा, का करी, बनाए के लेके जाई, जौन होई देखा जाई। दुलहिनिया से तो कहे है चहिया बनावे के, अब देखी कैसन चहिया बनाए के लेके आवत है। ए अम्मा, अब तो हमहू लोग के आराम होइ गए ना, नईकी दुलहिनिया आइ गए। इतना दिन से तो हमही लोग करत रहे ना। तो हमरे संगा संगा लगी रहू तब न सीख गयू घर क कमवा करे। तोहार माई तुहे कुछ सिखा के भेजे नाय रहिन, चलो हमही सिखाई दिए। कमवा करत करत तोहरे लोग आज ऐसन होइ गयो, कुछ कहइ के नाय पड़ते, बिना कहे कुल कमवा होइ जात है। ए अम्मा, पहिले पहिल तो दुलहिनिया चूल्हिया बनावत बा, पता नाहीं बनाए पाई कि नाहीं बनाए पाई। जे बनवे वाली रही ना, उ ईंटो जोर के बनाई देई, और नाय बनवे वाली रही तो गैसियो लाके धई देबू तो नाय बनाई। जब चहिया चूल्हिया बनाई लेई ना, तो समझो खनवो चूल्हिया बनाई लेई। पहिले चहिया लेके आवे दो ना, पी के देखा जाए कैसन बनाए बा, कैसन नाय बनाए बा, तब ना देखा जाए खनवा बनाए पाई कि नाय बनाए पाई। अगर चहिया नहियो ठीक से बनाए होई तो कुछ बोले के जरूरत नाय बा, पी लिहा जाई। अगर कौनो कमी होई, तू दुनो जनी मिल के ओका सिखइबू, देखो ऐसे ना ऐसे बनत है, ऐसे ना ऐसे बनत है, उहो रहत रहत सीख जाई बनावे लागी। अम्मा हो, हम कैसन चहिया बनाए है, तनी पी के बतायू। अगर कौनो कमी उमी होई तो बतायू, आगे से हम सुधारे कोशिश करीब। ए दुलहिन, चहिया में कौनो कमी नाय बा, चहिया बहुते बढ़िया बनाए है, ऐसन तो हमहू नाय बनाए पाइत। देख छोटकी, हम दूनो देवरान जेठान ना आज तक कोई मटिए के चूल्हिया बनावत चली आए, तोका बनावे में कौनो दिक्कत उक्कत नाय न भय? नाही दीदी, काहे के दिक्कत होई? जब तोहरे लोग वही बनाए लेत है, तो हमहू के कोशिश करब वही बनावे के। चहिया बहुते बढ़िया बनाए हू दुलहिन, तुहू काहे ना चहिया पी लेतू? काहे कि यहाँ सब मेहरारुए मेहरारू है, कौनो मर्दाना तो यहाँ बाय ना। दीदी, तोहरे लोग चहिया पी ले जाओ, हम जाके भीतरा पी लेब। तुहू ना दीदी, वैसे ही बाटू। देखत हू अबहिन नई नई दुलहिन बा, कहत हू चहिया पिए के, उ बेचारी हम लोग के देख के लजात बा, कैसे चहिया पीऊ? कौन कही केहू बहरे के मनई बाटिन इहाँ, सब तो घरे परिवार के है इहाँ। एक साथे बैठ के नाश्ता पानी, खाना पीना खाए, वैसे मेहरारू मेहरारू में मेल जोल बढ़ा रहत है। एक दिन हम सब कुछ नाहीं सीख जाई। अबहिन तो बेचारी शरमइबे करी, नई नई दुलहिन है ना। अरे रहत रहत सब कुछ सीख जाई, तोहरे लोग के संगा बैठ के खाई, नाश्ता करी। देखबू दिना तोहरे लोग का कब कट गए पते नाहीं चली। जाओ दुलहिन, तू भीतरे जाए के चहिया पियो। ए अम्मा, पकौड़ी उकौड़ी बनाई देई? जौन तोहर मना कहे उहे बनाओ, इहाँ कौनो रोक टोक नाय बा। हम लोग तो खाए के लिए बैठिए ही। ए अम्मा, हम तो ई कहत हई ना कि नई नई दुलहिनिया से पहिले पकौड़ी ना बनवाओ, ओसे कौनो मीठा चीज बनवाए लो, जैसे खीर है, हलवा है, ई सब बनवावा जात है। दीदी, तोहार टोके क आदतिया बहुत खराब है। ई जौन चहिया बना के लाके दुलहिनिया पियाइस, उ मीठ ना रहा, तीत रहा का? हाँ, चहिया तो हम लोग मीठ मीठ पी लिए, अब अलग से मीठा बनवावे के कौन जरूरत बा? अब पकौड़िया बनावे देवो का। तो जब हम नई नई आए रहे, तो काहे ना हमहू से चहिए बनावे के कहू, काहे खिरिया बनावे के कह रही है? कह दिए होतू तो हमहू तुहे चहिया बना के पियाई देत। जा रे दुलहिन, तैनन के बतिया ना सुन, जाके भीतरा चहियो पी ले, पकौड़ियो बनाए दे, आ तनी चटकार के पकौड़िया बनाए। ते लोग सोचे रहे दुलहिनिया दूबर पातर बा, ई का कमवा करी? अरे ई तो जौन फुर्तीली बा, काम काजू बा कि सबेरे सबेरे उठ के कुल कमवा अकेलवा कइ नावत है। तू ई कहत है? अरे सबेरे सबेरे उठ के पहिले आके हमरे लोग के गोड़ धरत है, तब जाके काम में हाथ लगावत है। बहुते संस्कारी पतोह मिली बा अम्मा के। हर माई बाप के अपने बिटिया बेटवा के ऐसे ही संस्कार देवे के चाही, जैसे कि हमरे पतोहिया के भीतरा बा। बचपन में जैसन लड़कवन के बुद्धिया देबू, वैसने न लड़कन सीखिहें। अब एकर माई बाप बचपने से बढ़िया बुद्धि दिए हैं, तो उहे संस्कार सीख के आए बा। तो का खाली इहै सीख के आए बा, हमरो लोग सीख के ना आई? हमरो माई बाप बचपन में बढ़िया बुद्धि सिखाए हैं। कहे रे खीर बनवाए दिहु, तो पकौड़ी बनवावे चली हैं। का हो बूढ़ा, पकौड़िया में नईकी दुल्हनिया का हथवा कैसे देखबू कि खनवा बनावे जानत है कि नाहीं जानत? अरे पकौड़िया बनावे में कौन बड़ा कठिन काम बा? पियाज काट के बेसन में फेंट फाट के छान के लाके तुहें दे देई। खिरिया बनवाए होतू तब ना पता चलते कि एकर हथवा कैसन बा, कैसन नाहीं बा खनवा बनावे में। केतना दूध डालत बा, केतना चीनी डालत बा, केतना किशमिश बादाम डालत बा, केतना चाउर डालत बा, तब ना हम लोग देखित खा के। आ पकौड़ी पकौड़ा बनवाए का ओकर हथवा देखबू? लागत बा कहियो पकौड़िया उकौड़िया ना खाए हो का? ई काहे न कहतू खिरिया खाए के तोहार मन कहत बा? खिरिया बिना तोहरे लार टपकत बा, तब का हम्मे लगा के कहतू पकौड़ी खाए के तोहार मन कहत बा? जौन बनवत बा ओका बनवे देवा बहिन, नई नई आए बा ना, ज्यादा ओका कोल्हू क बैला क नाईं रेताओ ना, नाहीं त घबराइ जाई। ए दुलहिन, तनी पकौड़िया चटकारे बनाए। आ तनी हरियर मिर्चवा काट के पकौड़िया में छोड़े, ललका मिर्चवा ना छोड़े, काहे कि अम्मा के बवासीर भय बा। देखत हउ अम्मा दीदी के, नईकी दुलहिनिया के समनवा तोहर कैसन बेइज्जती करत हईन। का बेइज्जती करत हई? अबे हरियर मिर्चवा के जगह कहीं ललका मिर्चवा छोड़ देई, अम्मा तो हउआ खाए लइहें। आ जब दौड़ दौड़ लेटरिनिया जइहें त के लेके जाई? तू जइबू कि हम जाइब? ए अम्मा, तनी जाई ओकरे संगे हमहूँ हथवा बटवाए लेई, नाहीं बेचारी अकेले पड़ जाई ना, कमवा करत करत अफनाए जाई। त हमहू जाई तनी पियजिया लाइके धई देई। पियजिया बाय कहाँ? अम्मा त कहि दिन पकौड़िया खाए के। पियजिया रही तब न पकौड़िया खइहें। तो का बैठे बैठे मोर मुँहा ताकत है रे? जाके पियजिया ओका लाइके दे दे, नाहीं त कहाँ से बनाई उ? तो डेराने रहे कि चहिया कैसन बना बा, कैसन नाय बना बा। अम्मा जब पी के चहिया बखान कइ दिन त समझो चहिया बढ़िया बना बा। सास तो हमें बहुते बढ़िया मिली हैं, आ दूनो जौन हमार जेठानी हैं, उहो बहुते बढ़िया बाटिन। ऐसे ही परिवार सबके मिले के चाही। देखी केतना दिन तक ये लोग हमार मान जान करत हिन। अबहिन नई नई है ना। आ छोटको, अबहिन तू चौरे पछोरत हयू। कलिहाँ तो पकौड़िया बनाए रहू, बहुते बढ़िया बनाए रहू, सब खाए के बहुते बखान तोहार किहिन है। अब आज तनी दाल भात, आलू भाँटा और टमाटर के सब्जी बनाए ना, और दलिया में भिंडी छोड़ दिहू। हाँ, भिंडिया महीन महीन काट के ओका पहिले तेलवा में कौर लिहू, तब दलिया में छोड़िहू। और कुछ बनावे के बा दीदी? जब कहते हैं तनी चार ठी पूड़ी छान दिहू। काहे हमार मनसेधू बहरे कमाए गए रहेन ना, आज आवत हैं। पूड़ी के संगे ये आलू भाँटा टमाटर के खइहें ना त खुश होइ जइहें। देखो तोहरे संगे हम कौनो जोर जबरदस्ती ना करत है कि ना तुहें बनवही के पड़ी। अगर ना तोहर बनवे के मन कही त हम मझिलकी से कह देबू चार ठो पूड़ी छान देई। नाही दीदी, मझली दीदी का करे कहबू पुड़िया छाने के, हमही पुड़िया छान देब। जब एतना कुल्ले खनवा हम बनाए लेब, चार ठो पुड़िया ना छान लेब? खनवा बनावे में कौनो परेशानी होई त शरमायु ना, हम बगलिए हई, हमें बोलाए लियो, हथवा बटवाए लेब। तब तक ई कुल तू बनाओ, हम जाके देख लेई कौन कौन कपड़वा धोवे के बा। का हो अम्मा, अब घरा में नई दुलहिन आए ग त बार ओर झारब छोड़ दिहू का? देखत नाहीं हो तोहरे बरवा में केतना लट पड़ गवा और केतना ढील पड़ा बा। आय दुलहिन, का बरवा झारे के बाय हो? कौन कही के का देखावे जाए के बाय हम्मे? अब तोहरे लोग साज सिंगार कई के रहिबू कि हम साज सिंगार कई के रहिब? हमार तो बीत बिताए गए, हम का अब साज सिंगार करिब? अब साज सिंगार तोहरे लोग के उमर करे के बा कि हमार उमर बा? जानत है अम्मा, जब से छोटकी आए बा ना, तब से घरा कमवा हमरे लोग के कुछ करही नहीं देते। कुल कमवा अपने अकेले में करत है। तब दिना भर बैठे बैठे काव करी, तो सोचे लाओ तोहर तनी ढीलिए हेर देई, बरवे झार देई। तो ओकर माई आज ऐसन ओका संस्कार दिहे बा कि तुही लोग आज ओकर नाम करत है। ए अम्मा, हमहू जाके तनी ओकर हथवा बटवाए लेई। ओकर आदतिया ना बिगाड़ो, ओका अकेलवे बनावे देव। बिहान के तोहरे दुनो जनी जब नैहरवा चली जइबू, ओकर आदतिया नाय पड़ा रही त के बनाई खियाई हम्मे? हम आदत ना बिगाड़त है अम्मा, एक तो बेचारी वैसे ही दूबर पातर बा, देख के तरस लागत है। बड़की पतोहिया जौन बा, जौन तोहरे लोग देखत ही इतनी मोट के बा, का शुरुए से उतनी मोट थोड़न रही? जब आए रही उहो दुबरे पातर रही, अब जाके मोटाए गए। काव कहत है अम्मा, दीदी कहियो दुबर पातर रहीन? लेकिन जब से हम देखत हई अम्मा उन्हें, तब से मोटे देखत हई। तुहें अबहिन आए केतना दिन भइबे किहा, हमहू जब आए रहे ना, त हमहू दुबरे पातर रहे, पिछवा मोटाने है। ए मझली, यहाँ ते बैठ के अम्मा के ढील हेरत है, उ बेचारी अकेले में कुल कमवा करत बा, काहे न जाए के हथवा बटवाए लेते? तनी ओहू कमवा करे सीखे देव, ना कइ पाई तोहरे लोग तो बटबे किउ, हथवा बटवाए लियो। ए अम्मा, ई कैसन बात कहत है हो? अबहिन नई नई दुलहिन आए बा, कुल घरा के भार ओही के ऊपरा दे देबू? उहे तो हमहू अम्मा से कहे कि जाए के तनी हथवा बटवाए लेई, तो अम्मा कुछ हाँ हूँ करबे नाहीं किहिन। अब बैठे बैठे का करी, अम्मा के ढीलिए हेरी। ए अम्मा, तू जाए के आपन मुड़वा शैम्पू से धोए के आओ तो, एतना बिलुआ पड़ा बा तोहरे मुड़े में, देख के घिन लागत है। अरे रहाय दे दुलहिन, और केतना ते हमार सेवा करबे? एक तो घरा कुल कमवो अकेलवे करत है, और दूसरे आए के हाथो गोड़ मीजत है हमार। अरे तनी से तहूँ जाए के आराम कइ ले। ए अम्मा, हम इहाँ आराम करे नाय आही, हम काम करे आही, काहे कि अपने ही कमवा है, कउनो गैर के काम तो है नाय। और आराम करे के उमर अबहिन तोहार है, काहे कि तू बूढ़ पुरनिया है, और हम तीनों जनी तो जवान जहिले ही, हम ही लोग आराम करे लागी, तब तू का करबू? तनी खा खा जल्दी मोटा जाओ, नाही तो अपने नैहरवा जइबू है तो तोहार माई कहिए कि एक तो हमार बिटिवा दूबर पातर रहबो की हो, देखो ससुररिया से और दूबर पातर होइ गए। का हो बूढ़ा, यहाँ तू बैठ के छोटकी पतोहिया से गोड़ मिजवावत है? अरे और केतना काम ओसे तू करवइबू? बेचारी एक तो वैसे ही दूबर पातर बा, और ऊपर से एक ना एक काम, एक ना एक काम दिए रहत ही। ए दीदी, अम्मा हमसे गोड़वा मीजे के नाय कहिन, हम अपना ही से गोड़वा मीजत हई। का रे बड़की, ई कपड़ा लत्ता लइके कहाँ जात है? जात रहे कपड़ा धोवे, ते सोचे एक बार देखी छोटकी काव करत बा, ते यहाँ तू आपन गोड़ दबवावत है। दीदी, तू कपड़वा धोवे के रहा देव ना, तो आज सब कपड़वा हम धोए देब। एतना तू कह दिउ, उहे हमरे लिए बहुत है। हम जात हई, आपन कपड़वा अपने धोए लेब। ए अम्मा, तोहरो कौनो कपड़वा धोवे के होई ना, त लाके हमें दे जाऊ, जात ही कपड़वा धोवे। का अम्मा, तुहें कौनो करतबी पतोह मिल जात, एकरे माने ना कि तू हरदम ओसे गोड़वे दबवइबू। हम कहाँ ओसे गोड़वा दबावे कहत हई? उ तो अपने गोड़वा दबावत जात बा, दबावत जाता। हम तो कब से कहत हई, रहा दे, अब ना दबावे के बा। अम्मा नाय कहिन गोड़वा दबावे के, हम अपने से दबावत हई। कहबू तोहरो गोड़वा दबाई देब। हमार गोड़वा नाय दबावे के होई, तू जाओ तो छोटकी अम्मा क हाथ गोड़ हम दबाई देब। एक तो बेचारी सबेरे से कुछ खाना पीना नाय खाए बा, एक ना एक काम लगे रहत बा, और ऊपर से गोड़वो दबा कहत हइन। का रे छोटकी, सबेरवा से अबहिन तक कुछ खाए पिए नाय, और हमार गोड़वा दबावे बैठ गए? जा खा पी। अरे, हमें तो कुछ पता ही नाय रहा, सबेरवा से भूखी पियासी बैठी बा। अब बिहान से जब हम लोग खाए बैठी, हमरे संगा तुहू बैठ के खइबू, ओकरे बादे कुछ काम धंधा होई। लेकिन चाहे जौन बोलो अम्मा, छोटकी तो बहुत संस्कारी मिली बा। एसे तो हमरे लोग के सीखे के पड़ी। देवरान होए तो हमरे छोटकी जैसन लाखों में एक बा।